इहे मना कहत है, जहाँ बनवारी काका कइ के आए बाटे, वहीं तोहार लोटा लोटा इतना मारी, इतना मारी कि तोरे समझ में आई जाए। अब्बे देख लिहो, दूध का दूध, पानी का पानी होई गए। बनवारी काका, बरसबे बाय का, यस गरजत बाय? कल्लू, गरजत नाई बाय, ई हमार गैसवा हुआ भड़भड़ात बा, जान परे बादर फाटत बाय। जाओ बनवारी काका, यह मेर दसा बाय, तब तो यह देखो, फिर कौन हग के चला गए, ये सारे मरा करत हैं। अरे, जैसे हगा गए, तैसे कुल मरी गए, आए हग के चला गए, बताओ हम का करी, हाँ? जब तक लैट्रिनिया नाई बना रहा, तब तक कम हगत रहे है। जब से बन गया, तब से खत्म, यस छिछिया लिए करे हैं कि नकुना पकड़ के आग पड़ता है। जैसे चिक्कन देखिए, तैसे हग के चला जइहैं। कि भतरा बसल जाके नासिक बा, देवरा ई ढूंढिए के आशिक बा। का हो सुखे काका, यस कचुआए हो, सुबेरवा से बैठावत हो, अभी तू बैठाई नाई भयो। करेठू हग के चला जाओ, कहाँ बैठाई लियो? सुखे काका, देह तो जा रहो ना, तू हमार साथी बराती रहे, यहाँ तो पूछ लेन के देखी का करत हो, तू उल्टा इल्जाम लगावत हो। अब ठीक नाई होई, का बताई दीत बा जो तू बोल दियो अबकी। मने साथी बरात में हो तो मूड़े मुतबो, हाँ? खेत में हग्गो हमरे आए। तो सब यस कचुआए दियो कि तो सब जाती हैं चार दाईं जोतवाए भन तब से, ठीक है? जैसे चिक्कन देखो तो चला जात हो हग के, बताओ कहाँ मूड़ पटक ली हम? हाँ, हाँ, तू तो ताए हो, तू तो केहू खेते बाड़ी में जाते हो नहीं, खाली हमरे हम सब जाइत है। तोरे सबके खाली ना हम लैट्रिन बनवाए हैं, ठीक? जा सुखे काका, हम तो दाल भात बनवाए हैं, तू लैट्रिन बनवाए हो, जा। भाग जाओ, करेठऊ दिया ना जा रहो। सुखे काका रिसियाओ ना, मजाक करत रहन हम, ओका लैट्रिन नहीं, ओका शौचालय बोल जात है, बस इतने भर बतइबे रहन। बताए जो ठीक क्यों ना बे कुदरिया खोस दीत। उहे वाली हाल है, मनवा बहुत करमवा गाड़ू, लइके चल देबो कुदार सुबेरे सुबेरे, संझा बर एक ठो कोन नाई गोड़ पहुँचो। ये बत कहिए भर बाय, जाओ खाई लियो, शौचालय में हग लियो, जाके सोई जाओ, बस इतने भर बाय तोहार। ए कल्लू, ए कल्लू, अरे यार हम बहुत बुरे बाझ गए बाटी। अरे यार, हउ आपन बेल्टवा दे दे तो यार, हमार हुकई टूटी के बाय। जानो बनवारी काका हम्मे बोलावत है। अरे यह लंगिया ताको, यह लंगिया। अबहिन तक सुखेन काका मूड़ी चाटे रहे, अब यहू आई गे मूड़ी चाटे। कहाँ हो बनवारी काका, देखात नाई बाट्यो? ये का, यह पेड़वा पिछवा बैठा बाटी, देखते हो नाई? यह पेड़वा मा? अरे दादा जल्दी भागो, जल्दी भागो रे, वहाँ जवन सूड़ी लाग रही है रे दादा, भागो वहीं से ना, ये जवन में लगी खजुआ खजुआ जीव चला जाई। देबो बेल्टवा जल्दी, हम कब तक पैंटिया पकड़े रही? हुकई टूटी के तुमसे तब से सिफारिश करीत बाय और तोहरे सुनात नाई बाय। दियो जल्दी बेल्टवा बताई। बनवारी काका काव करत रहो कि हुकई टूटी गए? जानेव नाई, कल्हिया रहा अभिनंदन के बर्थडे, गए रहन खाए, तो हम खाएन वाएन, तो हम कहन लाओ कल्लू के संती, सुखे के संती और निरहू के संती लाओ बांध के लिहे चली। और लावत रहन रस्ता मा, तो हम ओका देखी, तो हमरे लालिच लागे, तो हम ओका लिहन खाए। और खाए के बाद में हम जानत नाई रहन कि यह में नुकसान होई। अब इतना बुरा नुकसान किहिस हम्मे ऊ कि सुबेरवा से उठ के ही सझवा भर दौरेन, सुबेरवा दौरेन, इतना दौरेन, यस पेट पिरा, यस पेट झरे कि अब तुमसे काव बताई। बनवारी काका बरसबे बाय का, यस गरजत बाय? कल्लू, गरजत नाई बाय, ई हमार गैसवा हुआ भड़भड़ात बा, जान परे बादर फाटत बाय। जाओ बनवारी काका, यह मेर दसा बाय, तब तो तू ज्यादा दूर जायू नहीं पावत रहा होबो। कहाँ मिलत रहा खेतवा? या यह बगलिए खेतवा में गए रहन, सुबेरवे जाइत बा, यहू दुनिया गए रहन, निपट के आइत बा। और हम बैठा रहन तो एक जने कान के बोलत रहे, तो हम वहीं से भाग के गए लुकानन, तो लुकानन तो पेटवा इतना तेज गड़गड़ान कि हमार हुकई टूट गए। तब वह तुम्हें गोहरावत रहन कि कल्लू दे दो बेल्टवा आपन। ए कल्लू, बेल्टवा तुमने नहीं, हम्मे दियो तो अब इनके दशा बिगाड़ दी थे। अरे दादा, जानो रड़ुआ खेतवा रहा का, आय आय कहि के चला जात रहन। अरे दादा, हम तो बहुत बुरे बाझ गए ना, हम भागियो नहीं सके, जवन मेर बाझा बाटी। इहे मना कहत है, जहाँ बनवारी काका कहि के आए बाटे, वहीं तुहैं लोटार लोटार इतना मारी, इतना मारी कि तोरे समझ में आई जाए। अब्बे देख लिहो, दूध का दूध, पानी का पानी होई गए। ए कल्लू भैया, कौनो उपाय बताओ, हमार दशा आज खराब बा, हमें बचाई लियो कौनो मेर। उपायवा तो हम बतइबे करब, लेकिन हम एका उपायवा तुहैं अगले पार्ट में बताइब। और अगले पार्ट में जाए खातिर तुहैं हमार ठू कहा माने के पड़ी। कवन कहा माने के पड़ी, बताओ, बताओ, हम कुल माने के तैयार बाटी। देखो, वीडियो का लाइक कइ दीन करें, चैनल का सब्सक्राइब कइ दीन करें, कमेंट कइ दीन करें और ज्यादा से ज्यादा शेयर कइ दीन करें और बेल आइकनो दबाई दिए, तब हम तुहैं बताइब एकर उपाय। एका तू अपने मुंह से बोलो। देखो भैया लोग, हम बोल बोल तो पाइत नाई बा, लेकिन जवन कल्लू कही ना तवन कहि दियो ताकि हम बच जाई।